गुलबिया, ओ गुलबिया, कहाँ करती है, सुनती नहीं आई? अरे जिज्जी, मैं तुम्हारे लगे अउती रही हूँ। ए रुके रुके, मैं अउती हूँ। अरे आते इतनी हरबरी कहाँ से आ मचाए है, मैं हूँ तो अउती हूँ। अरे जिज्जी, पता है तुम्हें कि कुछ नहीं है पता? का गुलबिया, का पता? तुई कहा पता है, मुझे नहीं है पता। आई वो नथुनिया के बुआ के जौन बिटिया के जाके लगन चढ़ावे, आ उनके से मुआ लड़का बतावत रहा हवे कि वो लड़का तो सूरते मा बाना हवे, आ लगन धुके के आ चढ़ावत ही। का कहे गुलबिया, लड़का सूरत मा बाना हवे? हाँ जिज्जी, मो लड़का बतावत रहा कि अबे आवनिया सका पर वही के लगन आ जाके। ए, तहूँ तो डरुआ देतिया। आज तो मान ही जा काय, आज तो सकाय पर तो आ जाके, कहे सूरज मा जाके कि सूरत माए बना है। अरे जिज्जी, तुम कैसी लगती हो, हैं? और गुहा सूरज मनुहा बना रहा है, कमाए चला रहा है। ताहू बिल्कुल बोक न बन जा, सूरज चंद्रमा सूरत आए, अब एक दिन मा मड़ई आ जात है। का कहती, एक दिन मा टिल्लू के पापा जात रहे तो हम दुइ दुइ दिन मा पहुँचत रहे। पहिले का जमाना चला गा, दुइ दिन तीन, आज का जमाना देखा बे कहाँ। आई गोहा, तो मैं ये सोचे रहूं जिज्जी कि वो अबे बाबा नहीं है, आई दूसरे लड़का के लगन चढ़िया आई है का? ए, ये ताना नहीं हो का, पगलेट ना बना, अबे उन बोलउवा दइ गई, कहती कि गोहूँ धोवे जाके। कितनी बेरा तुम्हें बोला गई है गोहूँ धोवे का? रात के कहि दीन रहनी ना मुही का। ए हाँ, तुम्हें कहि दीन हुई है ना, तुम सयानी पड़ती हो ना, यही से तुम्हें आगे से आ कहि दीन, अबे तुम्हें नहीं बोलावे आई है कोनो। ए आ जइहें, फिर चल बे, तहूँ काम वाम कइ लीन है कि अब नहीं की नहीं। अरे मो माठा भरा बचा है भावे का। मैं तो न नहाई हुई हूँ, वहीं तलवे में नहाई हूँ, नहीं भर भूर जाओ, खुदे माठा भा के धर दे, वही कने से नहा चले बे बढ़िया। अरे वही कने से भई मैं वो तालवा ना नहाई हूँ, हमके बहुत कचौंदन मची रहा थी। तो का करिए, यही है नहा बहा लइहा का? हाँ, मैं माठा वाठा भा के जल्दी से रख दें, जितनी टाइम I है बुलावे, तो फिर मैं तुम्हें बुलावे आ जाई हूँ। ठीक है, मैं जाती हूँ फिर। हाँ जिज्जी, जा। अरे रुक, रुक गुलाबिया, रुक, थोड़ी से सुन, सुन। ए, अब कहा तुम्हारा घट गहावे? ए, मैं यह कहती हूँ गुलाबिया, तो बड़े बड़े टोपरा रखे है ना, मोतार में धरे हैं टोपरा, तू मांगी नहीं गोहूँ धोवे का, काल रात के कही गई रही है, तो लइ ले का तसला वसला? का वो तसला नीक नहीं है? अरे वो नीक नीक काम नहीं देखावा, कहते लइ लीन अपन तसला मोतार में रखा है। हाँ, ठीक है फिर। भैया बहनी हरा, आज पूरा वीडियो देखा, हम गोहूँ धोवे ताले जइबे। अब बिटिया के ना काज वाज बियाह होते तो सब तैयारियाँ होती। वीडियो नीक लागे ना तो लाइक कमेंट शेयर जरूर किन्हा। महारानी के जा यही खितिर तवाई आ रही, मैं का जानू। हाँ, मोरे टोपरा बिन के आँखी में सालत आ रहते, अपना ताड़ में धर देती हैं। देखिया भैया बहनी, कितनी ये मोटल्ली है, चालू है, अब उनका ये से घुरावे आई रही है। ओ टिल्लू के अम्मा, टिल्लू के अम्मा, कहाँ जाती है? रुक थोड़ी से। अब तो पता नहीं हाँ का मांगे आ जाती, एक जने ठड़ही रहती हैं, अब कुछ इनसे सामान मांगे जाती ना दई है एक, हमार गिरस्ती एक एक जोरे जोरे मरी जाती हूँ, हमारे निस्तार निस्तार मोर टोट टोट धरत जात है। आए रुका थोड़ी सी गुलाबिया, तुम मुंगे बताती है कुछ चुपा चुपा। आई दैया रे, तुम आहू नथुनिया के अम्मा, आई आवा, आवा माता राम, बैठ जा। अब बैठे का टाइम नहीं है एक्का, राम दे के गोहूँ धोवे का बोलावे आई हूँ। आ थोड़ी से अपन टोपरा ओपरा ले लीन है। पहले ये बता दे, मोरे टोपरा है, हैं? और तुम व्यवहार करती हो, उनके घरे मोर टोपरा लेके कहे जाती हो। अबे वो आई हैं, बड़ी आई हैं तो कहती कि टोपरा ले लेना है, आ तुम आए तो टोपरा ले लेना, तो मो सात आठ टोपरा ले आई हैं, तो का मोरे टोड़ रही जाए तक तुम ना जुड़ाई है। आई गोहार रे गुलाबिया, त नाराज होतिया का, हैं? तुम लूझ लगा दी, तू को बतावा है कि वही के गुलाबिया के टोपरा है? मैं कहे रहूँ ना कि कहू से ना बताए, तुम्हरे आगे ले लियो तो तुम्हारा सनीचर चढ़ जाते कोनो चीज में। आई तू ही दे कहो तो दे दे, मैं बताया दीन रहूँ उनसे कि उनके टोपरा है, आ ना देखो ना दे। जा तुम, मैं फिर अपन आवत हूँ टोपरा ओपरा लेके। हाँ, ते अपन आ जाए, महूँ जात हूँ, आँव खो आ जाए, ना आँव खो ना आए। जौने नहीं तौने टोपरा ले आवा, टोपरा ले आवा। कहाँ से मैं कहि दीन हूँ, कहाँ से बता दीन हूँ, मरे जरे आ ये तनका जीव जौन मैं कुछ सामान लेती हूँ, तो मैं इनसे बता देत हूँ, मड़ई सामान लावत है तो चुप्पा गाड़ के धर ले आते। द्याखे भर का है तन के फर्री फर्री, न पता जहरे जहर के आ बनी है। मैं जाऊँगे कहि देहूँ कलुआ के अम्मा से कि लाऊँ खो लाई, ना लाऊँ खो ना लाई। देखे भइया बनिहरा, कौनो सामान ले आवे ना तो कहू से ना बतावे, नहीं मंगनी मंगनी में टूट जात है। अब उन टोपरा ना मोह बचिए, जाती हूँ धुआए आऊँ गोहूँ का हुई, नहीं कल के दिन मोरो काज बियाह हुई तो मड़ई ना आई। आई जिज्जी, चला जल्दी जल्दी, अबे मोर राम दे के काम आ परा है घर मा। आई चलती तो हूँ सविता, तुम्हें इतनी हरबारी है, मुही खरीदे ऐसी हो। आई कलुआ की अम्मा गाना वाना गा द्या, सुने सुने चई जाती हो। आई ढुनकी बिट्टी हरे गाँव में फिर कलुआ के अम्मा चीघे कहे का, इत्ते भर का कलुआ के अम्मा है, बाकी उ कहे कनिया कलुआ के अम्मा। आए कलुआ की अम्मा, आज इत्ता कहे चबा चबा के बताती हो, लड़वड़ के आई हो का? तुम्हें अपने मन से तो लाज लगते नहीं है। अब मान ले मैं मोट टाठी हूँ तो तुम्हें देखे में कि मैं बिल्कुल पहलवानिया हूँ और राम दे के मोर शरीर फूला पूरी एकदम बोरिया धर दिन का करन एकदम ठेला मोरे मुड़े में धर दिया तो मुही गा जाई सेठ फूटा थे। देखा सविता, देखा, आज ही देखा ही ना जिज्जी का, कैसा खौरा थी। भले था दिन मैं हूँ टोपरा मांगे के रही, मैं अपन टोपरा हलुक लाए हूँ। हाँ, नहीं अंगे मुरेर मुरेर फेंकती हैं, अंगे फेंकती हैं, जना फिर ही आ जाते। आई हाँ, नथुनियो के अम्मा कम नहीं है, वह धरती सीख ले, लीने चाहे ना लीने, और अपना बुचकानी चुप्पा पाछे रही आवत ही, आ धर देती मोटकी के मोटका बोझा। आई, नहीं जानती यहू तुम सबिता, यही लाइक मोटा लिखा का तो 1.5-1.5 किलो खाती जहने ते जाती। पहिले एक प्लेट बबर लेई, और उठा लगा लगा बबर चाहिए, बबर चाहिए, मैं हमार जरे एक ठा प्लेट नहीं खाई तो आधा 10-10 ठा प्लेट खाती, तुम नहीं देखे हो ये का खा। आए मैं देखी हूँ जिज्जी, जब उनके हिरियर के गई रही है घरे मा, जब उनके कहावत रहा भागवत, अब बैठ के भैया खवाइन, पलथी मार के, गोहार, और 10 प्लेट तो खीरे खा गई। आई मैं कहा गोहार लाते काल परोसे नहीं खाइनिया का? हाँ, कहती मैं मोट नुआ हूँ, मैं फूली आई हूँ। अरे फूला इनका नहीं मरे हुआ था, वजन कैले 1 कुंटल से कम नहीं है। हाँ, फूली आई हैं, इतना खाती हैं 1.5-1.5 किलो, कामे का कह दे हैं कि मौकीन नहीं हुआ था। कल के बापा के बेचारे को पठा देती हैं परदेस से, तो बेचारा खात है, बनावत है, आई पहलवानी दिन भर एंगे चुगली करिन, ओंगे चुगली करिन, अब बस कुदरैतिन मारे खा के चक्कर मा सबके बलवन दौड़ती हैं और कुछ न है। आई गुलाबिया जिज्जी, तुमहू से लड़ाई हुई घे का? आज बहु खौरा खौरा बताती है उनके बुराई। गोलौआ आला थे तुम्हारा बता दीन ही ताया, तुम इन तक खौराती हो। आई चला चुप्पा आगे, आग ताला होइगा। आई गोहार रे, मैं तो थक गई बाल्टी टांगे टांगे। चला होइन गईबे, इन्हें गौतिया कोनो हमहू न गईबे, वहीं बैठ के गईबे। आई मोई गोहार दैया रे, सबिता हरा तुम कई दिन से नहीं मिली हो गुलाबिया से, इतना चौरा करती हो, लाथे जीव आए आज मिला हवे। आज बड़ा प्रेम गढ़ान है, मोरे बोझा धरा है तो पता नहीं है कितना प्रेम गढ़ान है। आई जिज्जी, भला तुम्हारा को बुराई बताई, जो को बुराई बताई तो कहाँ रही? हम या सोची थे, दो जन बताई थे, कितनी सीधी सादी बिचारी, चाहे मोटा मा, चाहे ठेला भर धाई दे, तो बिचारी एको दर ना कहीं सीधा मुड़े में उठा के चल दे हैं। हाँ, सबिता, तुमही तो इतना मुँह समझती हो, जौन मोरे जनती हो कि मोटे भरा हूँ, मोर बाल वाल निहाय एक्का। चला जल्दी से यहीं से किनारे से निकर चली, हाल हैली ना पहिले, नहीं पूरे गोहूँ अड़का जाई, किनारे में धर के बैठ जाई। धर द्या, धर द्या, यहीं बैठ जा, बैठ जा। आय कलुआ की अम्मा, एक ठा गा द्या बिया हुआ, उठा द्या, सुने सुने धोए जात ही। ठीक है, गवाया तुम, मैं गौती हूँ। हाँ जीजी, हाँ, तुम गावत तो हम गवा लेबे। अरे झीना झीना का पेड़ा ले आवा हो महादेव, ले आवा हो महादेव हो, गौरा रानी देती सोहाग, रानी के सोहागेवा। अरे भीतरी से निकरी है लड़ेली की दादी, अरे लड़ेली की दादी, अरे देखने ला